आजू हाग उकतना देहन का जन हाथ नरक कर देहन एकदम। रुको, तो ये पकड़ी। देखा। चंपा कली, ए चंपा कलिवा। आज बताओ। आज बड़ी सेवा होत हमार के, सदरा बरावत हमन के। करे कौनो बात बा का, आज बड़ी सेवा होत है? अरे बतावत है भाई, हैं? कौनो बात तो बा जरूर, इतनी सेवा होत है। बतावत है। बैठा। और कभौ नाई ऐसे भा सेवा, आज बड़ी सेवा होत है। बताई? हाँ। ऊ जीजा आवत हमार। देखा, तबा सेवा होत हमार। छुछमाछर एक दारूबाज है ये। जान ला पी ले, एक तिही अइहे नौटंकी मचाइहे, पी के ओहर उल्टा रही ओहर। तोहसे ज्यादा के नौटंकी करत है? तू तो खुदे एक नौटंकीबाज है, कूदत है मेघवन की है। अगली ना यार, हम दारू पी के मारन बेइज्जती कराए देहन हमार। 3 साल बाद आवत है अमेरिका से। तू बता, अमेरिका से आवत है। अगले दाएं। अपन ना देखा था, इतना बड़ा पेट निकल आई बाटे। तो ओनाही कहाँ बहुत कम बा हमसे? उनका ठीक बाटे। उनका ठीक बा? हाँ। अमेरिका से आवत है नो? हाँ। और दारू देख पीहे दिन कह दी है। पी लेंगे का, ये तो बहुत पियत है। हमार बेइज्जती भई, छुछमाछर अहन। देखा, हमें ये कुछ बोला नहीं ज्यादा, बता देते। ना तो बुरे पे होए ना। जब छुछमाछर हन कहीं न जाए। का छुछमाछर हन? का तो छुछमाछर ही करें। आ, ये पी ले, ये टांग फैला, लोटे पोटे लगी है और बेइज्जती हुआ, कतौ उल्टा रही है, कतौ उल्टा रही है। तो हम तो इसे जहाँ देखा था उल्टा रहा था, पर ना बताऊ तो। हमार तो गाँव मा चल जाए, आज कहीं करत हन बेइज्जती होत हमार। मतलब तोहार गाँव आए, चाहे तू अगर मुँह खटिए के गाँव, मतलब जहाँ मन के तहाँ उलट गया, जहाँ मन के मेहरा लड़की चाहे जहाँ जाए, उसे मतलब नहीं वे तोहार गाँव आए के, जब मन जवन करे। पहुँचे रही है रोज। आवत है, कुछ बोला जी, शांति से बता दे। पहुँचे ना नहीं जा, अच्छा, बकरा उकरा ले आवा, आवत है तो। बकरा उकरा ना, गर्मी बहुत पड़ता, खिचड़ी उचड़ी बनाई दे। खिचड़ी ना, जा, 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 ले आओ, जा, जा। देख, हम कतौ जाब ना, पानी वानी पी ले, आराम कर ले, हम कतौ जाब ना। देखा, चला जा, हमार जीजा आवत है, अब इतना दूर से आवत है, कुछ ही भी दिए ना। अमेरिका से आवत है, के ले आई हो ऐसे। देखा, हम जा, अब हम जाती घर में काम करे, रोटी वोटी बनाओ, तू जा लेके आवा। हाँ, जे हम रच के आराम कर ले। बैठे है रच के हम ही, पानी वानी लेके आओ। ठीक से देख, ठीक से। हाँ, हाँ, हाँ। का भा? के आई? कहाँ घर है भाई ये? हमार घर है ये पुरा के भाव पी ले है ज्यादा का? हाँ भाई, ये उठाओ राज के। बड़ा हेलमेट हेलमेट लगा के नीचे रहा। अरे राजू जानत है। हैं? साइकिल चलाओ, हेलमेट लगा रहा। बड़ा हेलमेट कम से कम गिरवा उरवा ना। हैं? तो मूड़ सूड़ बचा रहे। के? हाँ भैया, तू कहाँ जात था पीऊ के? ए भैया, हाँ? हम जात है ना। हाँ। सड़वाने। हाँ, उठाओ राजू भाई, उठाओ राजू। कैसे गिरत पड़ा था? अरे राजू, ज्यादा मिले है बाटे जाना। हाँ। हाँ। तोहार घर अहियापुर है? हाँ, हाँ। अहियापुर तो यार हमार सड़वनवा है। के करे खिए? अरे जवन शराबी है, शराबी, शराबी दादा। हाँ, हाँ, जानत है। नहीं गन साड़ू है, ले जा। देखा? ओ। ए भाई, हाँ? भाई, हेलमेट वगैरह जी निकाला, हेलमेट वगैरह। हेलमेटवा? हाँ। अरे राम। हाँ। अरे चाप जिन दे, गर्दनवा टूट जाए यार। ए भाई, हाँ? एक काम कर दे जाना, ज्यादा शराबी से कह दे तो कि तोरे साड़ू गिर पड़ा है दारू पी के। वो निपुरत है। और जा ले आया आवा। ए भैया, हाँ? हमें ले चलता करो, छाहे रे बैठा देता भैया। छाहे तो बाटे। चलो भाई। हाँ। उठा भाई। हाँ। कहाँ बाटे हम हो? आसमाने में। आसमाने में? हाँ। ले चलो भाई। छाहे बैठा, छाहे। हाँ, छाहे ले चलो भाई। ए भैया, हाँ? कितनी दूर बाटे ऐसे? गड़िया पे ले, हाँ, करुआने खिए जात रहा कुछ। बैठा है। बहुत तेज भाग में आए। हाँ? कितना दूर बाटे है भाई, अहियापुर? ए बा। कहाँ? 1 किलोमीटर बा भाई। ए भाई, रे बैठ जा, बैठ जा भैया। ए भैया। हाँ? भैया। हाँ? हमरे पानी पिया देता यार। छिनारे, क्या है, गड़िया पे ले, हाँ, दारू? ए भैया, बिगड़ा दे रे यार। हमारा बस बा ना, हम जाता ही दादा कह देब, आइए तो लिया जाइए। ए भैया, ए, जल्दी भेजा भैया। देखा भाई, आए ना पानी लेके। का रे, आए ना भाई, अबहीं का आवत है, हम तो कहे सोवे लागे। ला सो खिले, तोका कह रहे जा बकरा लिए भी देख लिया नहीं। कब जाबे? बकरा पानी मांगे अइबे ना कि बकरा लेके आए। तोरे पता न कितना पियास लागत है। ना तो पियास है नहीं आ गया। का करावे दादा? का रे, आराम से ना बैठे के ससुर, हद से बैठ जाबा। का हो, ऐसे आता है, हटाए का ये सब? अरे आओ, तोरे साढ़ू उल्टा पलटन जा पर उन्हें संभाला। देखा, हम जानत रहे, एक नंबर दारू बा। पानी जा, जल्दी जा, जा, जल्दी जा। अब जाए उनका ढोई हम, हम जानता ही उनका इतना बड़ा दारूबाज है, अब पी के उल्टा है। गड़िया एकदम पिए है, होश वो तो हम जानता है पी को, अब इतनी सर्व बेइज्जती होए हमार, तौने पे बोलत ही ने। अच्छा चल राजिन, जा देखा, घर में परेशान होई, मार दी, ये क्या, तब तक हम नाश्ता वास्ता बनवत है। नाश्ता पानी में आएंगे तो 1 घंटा लग गया, आधा पी हुआ, आधा हाथ से अरे खाई है। जाता है, तू तो झूठा ही झाड़ है, चल। चल, कहाँ है, दिखाओ। आवा चलो दिखाई। हो गया तो फिर नाश्ता वास्ता बना दिया। चल। क्या दादा, ये का पकड़े है? अरे ससुर, लुंगिया रज कुपड़ा करे, यही डोले में कम दिक्कत होई। अच्छा, हम काहे भागत होगत हो, पकड़ ले हमहू। ए सढ़ुआइन, कहाँ बाटू? भेजा साढ़ू को। हाँ। चल, कहाँ है रे? चल देखी साढ़ू कहाँ है। ए, बाटे न उल्टा है। कहो राजू, इनसे बड़ा छुछमाछर और पेटा मनई आज तक हम देखे ना, रोज पहुँचा रही हैं। ए भैया साढ़ू। कहो राजू, पी के उल्टा बेइज्जती करावत हमार। अरे यार, हम ज्यादा ना पिए रहे यार, ज्यादा होइ गई बाटे जाना। ए भैया साढ़ू। हाँ। ले आके चला यार हमें। कहो राजू, तू ऐसे ही आ रही है? ए साढ़ू, अरे यार, लिया के चलबा हमें घरे बा, बहुत तेज पियास लाग बे यार। पियास लाग बा, का तो मुँह में से ओथा समरसेबुल चाट दे। हाँ, हाँ यार, बहुत गर्मी बाटे। चला। चला, उठाओ भैया। सढ़ुआइन बाटिन भले हमरे। सढ़ुआइन ने नशा में तू तो मार खा एकदम बेइज्जती मार करावत है। ए साढ़ू। हाँ? ई बतावा, तोरे गउँवा में यार कुल चोरई हैं का? एस एस का राजू, हमरे गाँव में कहाँ कुछ कहा करे? अरे यार, हमार चप्पलवा, हमार साइकिलिया, हमार हेलमेटवा कहाँ बाटे? गाड़ी के खोज में चेत बा, उड़ावा हुई फेंक दे, आ गिर पड़ा रहा है। फेंके आई? गिर पड़ा रहा हुआ तब कुल छुटत। इनका राजू हम तो गए कौनो चोराए ले गए यार। चल, चल, देखी कहाँ बा। ए, साढ़ू भाई। हाँ? ले, हमें बैठाए दे। हाँ। ओ, बैठ जा। हमार लिए चप्पल वो साइकिल ही आ, चल, देखाओ कहाँ बा लेके आए। आवा, कुल गिराए है। आवा, इनका है, कुल गिराए है। अरे राजू, मारा तहन भाई, बेइज्जती कराई यार, तहन जाने ननका। हैं। सखी, हम ले जा अपने घर का? नाही, ले चला घर हमरे। चला। लागल मिठाई उठाई ना लेके आई है। अरे छुछमाछा रहन, खाली खाए जान से बहलाई चल। आवा। चल, चल, खड़ी कर। हाँ, हाँ। और इनकर चप्पल उप्पल पहनाई, लिया चली, चलो न जाइए अपने घर, लिया चलबे करे। लेकिन एक बात ना समझ में आ, साइकिलिया पे हेलमेट के पहनाओ, पहनाओ। हम तो कहे यार, कौनो चोराए ले गए चप्पलवा हमार। चोराए ना ले गए। हेलमेटवा? कह रहा साइकिल की हेलमेट लागत है। अबे यार, वो तो हेलमेट लगाए सुरक्षा रात जानता है, लड़े ओड़े कम से कम मूड़ उड़ बचा रहत है। ए, हाँ? एकरे करे रहा, सौ सुने लागे। तब का पहन का आई है? अरे राजू, उठाओ, उठाओ। चाप दियो ते गर्दन में टूट गया। ले चल, ओकर राजू जो लगाए चलबा ना, आजकल जवन हाईवे बाटे ना, एसटी फेस्टी डेंट भय जानता, कपार बचा रहे ना तो सुरक्षा काम करा। हाँ, हाँ, सही। अरे, का राजू? यार साढ़ू। इहे हमार घर चाप देबा बुढ़ाई ना। लखत बाटा चाप देई साढ़ू, टूट टट जाए। हाँ, हाँ, बैठे जल्दी। पकड़े रहा साइकिल बा साढ़ू। पकड़े है। बैठ गए। लदा पड़वाए। बैठ गए। रुक जा, रुक। भाई नरक सही कैसे लिया चली इनका हम। चला जात अपने घर काम करते हैं। अरे राजू, उतनी दूर ना है, सड़ुआए सूरज के मिल ले तब न जाई। हाँ, हाँ, चला, चला, मिल ले। हाँ। देखा, चाप जिंदगी करी, यही टूट जाए। लगता है तो हवा की है, टूट ए साड़ू, अरे राजू, बैठ के चलाउ तो ना भाई, जल्दी। अरे राजू, पड़वा सुहा, वही कैसे बैठ चला जाए, मौत टूट जाए। राजू, पियास के बाटे, जीव जात बाटे, बैठ के जल्दी, जल्दी, जल्दी ना लिया चला। चाप दे, समझ से बोलवा मुँह है, पियास लाग बा। तो भैया साड़ू। हाँ? राजू घरे लिया चलता कि गोल गोल घुमावत है भाई। तू तो राव पी ले हा ना? तोहार दिमाग ना काम करता। हाँ। घर ही लेके चलता है, जंगल में ना। अच्छा, अच्छा। पहुँच गया, खड़ी कर रे। ठीक, ठीक। उतरा, उतर, इनका उतारा, भाई। ए, चल। उतारा जल्दी से। आ गए का? चल, चल, साइकिल पकड़, उतार था हम। राजू, हाँ, गोकतना दे हम, का दिन हाथ नरक कर गए हम एकदम। रुको, साइकिल पकड़ी। देखा। रुको, साइकिल खड़ी के पकड़ ले। कहाँ पकड़, पकड़ ना है। ना है यार। तो वही लागेन। अरे, तू सब यार बेइज्जती कराई दिए था हमार। चला। एकदम मारे हाथ गया। चल, चल, लिया के। अरे, देखा यार, चाप दिया, पखुड़वा टूट गया है भाई। हे, हे, पेन का चाप दा। अरे। एक काम कर जाने, हाँ। तै जी अपने घरे, हाँ। और चंपा कली सोए होंगे, मऊ जाते नहा धोवा। ए भैया, इनका साढ़ू। पड़ा रहा है, दे। ए साढ़ू, साढ़ू। ए राम रे। पता नहीं साढ़ू, वो उतारे हैं, तो तब तक खेतारी उतारे तो ना उतार दे हैं, ना।